ललुआ, अरे ललुआ यार, ससुरवा सुनता ही नहीं कहानी कहाँ का। एक तो दोनों परनिया जब देखा घर में घुसुरल रहत ही ना, निकलते नहीं। दुनिया के आलू जोटा इतना बाढ़ के पेड़ी चढ़ाए उठी है, अब कुल पानी सिंचाई का है, हमार सब नासा हो जाए। इतना दिन जब तक चले पौरुख रहा तब तक करे हम, ये ससुरे सुनते नहीं। कबे ललुआ ना सुनता है, पतोहिया बुलाई हुए जोटे के जान देखा। बुलावे कहाँ गा? दुल्हनिया, ए दुल्हनिया। का भा बाबू? कहाँ गा ललुआ? पता नहीं कहाँ घूमत हा वो। उ साला एकदम जना निकम्मा ही निकल गया है लागत है। एकदम लिहाड़ा निकल गया बाबू। खेती बाड़ी काम में कोनो मतलब होती है नहीं। कुछ नहीं। दुल्हन जो संझवा खदिया ले जा रहे हैं। हाँ। वह ले तू तसला म छीट दे, तू हमार बहुत गांठ होत पकड़े है। अच्छा। हाँ। ठीक है बाबू, हम छीट देबे। अब ओका ससुरे को बुलावत है, सुनते नहीं ना। उनके पता ना, ना सुनिए का। अब जानता ठंडी के महीने में गांठ होत पकड़ा ही लाग हमारे ना, ना। हाँ, सही है बाबू। तो ओका खदिया मार देते हैं और चल के पैपिया लेते तो दुल्हन चल लगवा दी, आलू ये सींच देते हैं। ठीक है, चलते ही खाद मारे बाबू। खाना वाना देहु दिन जाती है। कैसे न दे, घरे में आ जातन खाए पिए के टाइम में, हमसे खाई ना जात बिना उनका देहे। घूमते रहे। सारा दिन घूमत है एकदम। दिमाग में पैसा के नहीं है, खेती बाड़ी सब कुछ जोटा है, कितना जोटा हरियर कर दे भाई आए, और ससुर घूमता है, दूसरे देखता है, पता नहीं का। देखत तो है बाबू। जा दुल्हन खदिया ले जावा। ठीक है, जाते। बाबू, या खदिया ला दी नहीं? हाँ, लइ आ दे। हाँ। ठीक है, दुल्हन जराई ना पावे, ठीक है? अच्छा। लहसुने में, धनिया में, हाँ। पालक में, हाँ। तीनों थोड़ा छीट दे, ओकरे बाद पाइप लइ आओ तो चली पानी लगाई, एक जा छीट आवा। ठीक है, जा। ठीक है? हाँ, जा छीट आओ दुल्हन। चलिए, ऐसे ही छीट दी। हमसे बनत ना न छीटत बाबू, हमरे पता न कहाँ चला गएन बताए के। अरे बस करा, बस करा, रहा तो तू तो एक ही जगह ऐसे छीट देबू ना, सब जरी जाए। हमसे बनत ना न बाबू छीटे, कबो खाद छीटे ना। देखा, हम छीट देते हैं, ठीक है? हाँ, छीट दे। ओकरे बाद एका सीख लिहू, मान ले हम रही ना रही, तो कैसे होए? जौन ता बेटा ना है। अरे वो तो नालायक है, जानते नहीं, हाँ। ठीक है, छीट दे, हम देखत ही। चटनी उटनी खाए कहाँ बाबू? सही है बाबू। देखा, ऐसे छीटा जाता है, देखा। हाँ बाबू, तू तो बहुत निक छीटत। हाँ, तो ऐसे छीटे। अब सीखे रहे ना? हाँ। ले देखा, ऐसे बारा। आवा। ऐसे छीटी? हाँ, ऐसे छीट दे पूरे में। अरे, हमसे ना बने। अरे, अब बने भाई, रोटी बनवा सीख लिहू, तब तो ना पूछू। अरे, रोटी के मेहरारू काम है अब। तो काम आते इहो वाला सीखे रहा, तब वो काम दे। ऐसे हिल जाए, ऐसे सीखे, वह किनारे किनारे चली जाए, ऐसे किनारे के बाहर चली जाए, ऐसे। ऐसे नहीं बाबू, सही। हाँ, हाँ, सब हाथ मारा। बताया बाबू। हाँ, ठीक है। दुई में एक जने तो सीखे के पड़े, के करे खेती बाड़ी? ई सब काम तोरे बेटवा करे के चाही। बेटवा के तो ओका आप कहवा करा। सुनबे ना। जब वह करे हो तो का करे, तोका बोलाई था। खाद छीटे बरे हमका बोलाया है बाबू। का करी तो फिर ओका पठवा हेर के लाई जावा ना। बस करी बाबू, होइ गया। चला ठीक है, अब चला तू एक काम करा। हाँ। जा पाइप ले आओ, पानी लगा दी जाए। देखा सबका आलू होइ गया है ना। ठीक है। जा पाइप लेके आवा। बाबू हो ले पाइप लेके आइ गे। ले आ देहू। हाँ। ओका जाके देख ललुआ ससुर आई बहुत, ओका पकड़ के ले आओ, फैलवा दे। जाई घर देखी। हाँ, देखा होली जाके आवा जल्दी से। ठीक है, जा। इस तो का जनी कहाँ चली गए हैं, आए होई गया हमका 20 मिनट। कहो, कहाँ गओ, खाना पीना लेके अउबो, हमरा भूख लाग गया है। का कहत हा? बैठा पहले यहाँ, तू बैठा। तू चाहत या हम खाई पी ना? तू का चाहता, खेते काम नहीं, पहले चला खेते में पाइप फैलाओ, सबेरे से हम परेशान ही। खेते ओते काम धंधा हमसे ना हुए, तू बाटू बाबू वहाँ करत जा दू जने, हमका लाओ खाना, हमका जाए क्या है तो। अच्छा जाके घरो घरो घरहा दे। चला पाइप फैलाओ, खाना ना मिले। चला पाइप फैलवावा। देखा में दू जने बाटू, कइले काम। आ तू का करबे दू जने, तू ना खाते का? हम खाबो करी तो बहरे से कमाए के लउबो करी थी। बहुत ढेर के लाता कमाए के, चला पाइप फैलवावा, हमहू खाना बनाई थी घरे में। तो तोहका गैसिया खनवे बनवे में का होई जाता है बतावा? अच्छा बताओ, त मेहनत ना लागत? बहरवा जब काम करे परे ना, पता चले। हम कभी बकवास ना करे, चला पाइप फैलवावा। लड़वासी यहाँ? नहीं लड़ब ना, चला पाइप फैलवा बाबू। बाबू बहुत गुस्सान है घामे में। तू दुइ जने बाटे, जा करा। चल के खेतन से पाइप फैलवावा, अच्छा? चला देखी तो आज कितना काम है। जल्दी से। छोड़ दे हमारे हाथ। देख ला कैसे अकड़त। कहाँ डारा ता ललुआ? प्रधान जी के फोन आ रहन, प्रधान जी के साथे गए रहे। अरे प्रधान जी तो कबे खाए दे दिए ससुर, आलू झुरा जाए, खाबे का हो? चापबे तो एतने तो कचालू। इतने इतने कचालू तुहू खात है, एनहू खात है, ठीक है, हमें ना कहे। तो हम करबो करी थी, तो ना घूमत ना सबेरे से। प्रधान जी आखिर कहे न तो का, हमका वो बुलाए रहे प्रधान जी, प्रधान जी के साथे चला गए। तो हमें कना जाए, एक आलू पाइप लगवा दे, एक सींचे के आए, और जानता है, और खाना वाना दी जब तक जो उठे, जब तक कुछ ना दे, देना है ना। हाँ, पाइप पकड़ पहले। तू चला, कुछ बने दू, ठीक है, एक बार निकालू जिन खाना होता। हाँ, ठीक है, जा पाइप फैला के सींचा, पूरी आलू सींच के आया। हाँ। आज तो हम काम कर लेते हैं, लेकिन ओकरे बाद हमका जाए का सीओ साहब के खिए की काम है। का बहुत सीओ साहब के यहाँ जाए बा। एक पकड़, एक लेके जाओ। ठीक है, ले जाते, छोड़ा। तू चलेन जा, हमरे आँखें सोटिन होई ले बस। हाँ, ठीक है, जात ही। जब ना तब खोपड़ी पे कचरे कचर करत रहिए, खेते में पानी लगाए दीने, का जनी का हमइन का हमेशा काम में पेरे रहिए। खेते में पानी लगिन गया, चलते ही बताए दी बाबू का। लगाए दिन पानी, फर्जी या कचर कचर करत जात रहा। का करी, खाबे तू सबे, करे के। 5 मिनट का काम रहन, घड़ी के देखा, 5 मिनट का काम रहन। 5 मिनट काम है, लगा दे, अगर कटे डुड़ही मा। एक तो कौन कटे? एको न कटी? ना कटे। पूरा हो जाए चाहिए ना? हाँ, हम एक पाती में एक लाइन से बनाए के लगाए यही। हाँ, तो सुन हमारी बात है की। बतावा। ठीक है, हर बात कर ले, ओकर घूमा टहरा जिन कर फालतू, ठीक है? अरे, फालतू ना घूमे टहरे, वो प्रधान जी के साथ रहा नहीं, फिर आज आए सीओ साहब के साथ मीटिंग। और मेहरारू खोपड़ी बहुत ज्यादा चढ़ाए ना ले, जानता है? अरे, मेहरारू बा एक ठित गया है। एक नहीं का, 20 रात का राजा हरिश्चंद्र हो गया तू। 20 ठी हम ना रखब, आखिर एक ठिया कौनो चार छह ठिया है ना कि खोपड़ी चढ़ के बाहर भी नहीं है हमारे। अरे सुन, भले विश्वास ना कर जाए, देख ले, तो अपने सगे भाई के विश्वास नहीं होता है, एक कोखी के रहती, उनका विश्वास ना होता है, कब जोटा पता लगे तलवार उठा ले मारे खातिर, वो तो दूसरे की बिटिया है। ये तो बात सही कहा था। ठीक है, मेहरारू जोटा दो तीन बात तो का ऐसी बतावत ही, कभो जो ना जिंदगी में गठियाए रहे, हमरे मरे के बाद सोचबे है का तू? रुका जाई तो आवत ही। कहाँ बे? अंगौछा लावे। ससुरो, ई साला पागल तो ओही में तो गठिया पे। अरे दिल के गांठ में। अच्छा, मन में दबाए के रखा। मन में दबाए के रखा। ठीक। ठीक है? हाँ। देख, पहला बात। बतावा। मेहरारू अपने दिल के बात को बताया जी, पूरी सच्चाई जी बताया। यानी दिल का बात अपने जौन मन में होए, ओका शेयर न करब, बताओ। हाँ, मन में ना करा, कुछ ऐसी बात गोपनीय रखे रहा, सब ना बताया, कुछ बता दिया जौन चले काबिल होए। जैसे कि ऑर्डर मर्डर करे ना तो बताया जिन। ठीक है। ठीक है, पैसा कौड़ी दबा के रखे रहा तो का पूरा जी बताया, कितना पैसा हम रखे ही। नहीं लइके जोटे, ऐसे नहीं खसक ले और दई जाए, तू ऐसे लगते रहे हाथ वहाँ दे मलबे ऐसे। ठीक है, ठीक है। और दूसरा बात का हुआ है? दूसरी बात है, पुलिस से दोस्ती जी करे, वो केहू के जानना मित्र ना होते हैं। पुलिस से? पुलिस दोस्ती कभो जी करे। ठीक है, इसनो हम पुलिस से दोस्ती नहीं करे। हाँ, ना करे, नहीं तो वक्त पाए ना, तू सिर्फ सोटो बजा देती हो। ठीक है, तो हाँ, और? जब तक पैसा उनका फेंकबे ना, तब तक दोस्ती मिला रही है ना, कोई बात होई है ना। तीसरा काम? और तीसरा दुआरे बैरिक पेड़ बटवा जी लगाया। बैरिक पेड़? हाँ, बैरिक पेड़ जी लगाया। जान लग लेकिन बैरिक पेड़ अगर ले नहीं लगाए दे ना, खाए में बहुत मजा आवत है। तोका जब कबो जाए, कोनो दुख मुसीबत पड़े ना, भाग के निकल ना पावे बेटवा तू। वहीं फंस जाब। फंस जाबे यार। ये तीन बात जान ला, ध्यान दे रही। चला, ठीक है। है, अब बताया जी, मैं उसके बाबू होने से इसे बताया है। ठीक है, जा तू जौन बात बताए दे, अब हमरे टेंशन होती है। हाँ। ठीक है, अब हम जाई? हाँ, जा। अब हम वही चलते खेते में देखी पानी लगा दे, यहाँ कहाँ तक भा है, कहाँ तक नहीं। देखी, गवाती लौटे चलाई के बाद। बाबू, इस तो हमरे इतना बड़ा बात हमका आज बताई कि हमका टेंशन में डाल दीना है, बहुत बड़ी टेंशन हो गया है। अब का करी, का करी? हाँ, अपने दोस्त के लिए फोन लगाई, वो कौनो न कौनो उपाय जरूर निकाल दे। आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है। ये ना वो समय पश्चात प्रयास। व्यस्त है। The number you have dialed is currently busy. Please try. उठाओ, फिर से लगाओ। ये ना वो बिजी बिजी बतावत रहत है। लग गा, लग गा। हेलो। हाँ भाई। और भाई यार, का करता है तू? ना यार, मेहरारू साड़ी धोवत है भाई, बहुत पर मारत है। अरे यार, हम अपने वाली के अंदर खौफ पैदा करे रही थी, हमारे वाली हमका बोलबे नाहीं करत। सही? और नाहीं का यार, हमका डेरात है हमारे वाली। हाँ, तो सही है, मत मारा था मैं सुबेरे। अच्छा, एक ही काम आए बताई। हाँ भाई। विधायक जी के लड़की के शादी है, अब हुआँ चले के है हमका तोका। अब बस भैया, बस तुरंत आते, मेहरारू साड़ी तो भैया, बस आवत है भैया। सुना, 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 पहले बात सुना। हाँ। तनेक जूता मोजा टाइट होई के आया। अरे, एकदम प्रेस करा कपड़ा रखे यार, आवत है पहन के। आवा, विधायक जी के हियाँ है, फिर ओकरे बाद चले के है प्रधान जी के एकदरी परीक्षा दे। ठीक है भैया, बस 5 मिनट रुका, आइए आके। आवा। चली यार, विधायक के बिटिया शादी है, मस्त चाप के खाबे। देखा जाए, चलत ही। भाईवा बुलाए है, ना खवाए तो इनका चापा गिराए के। जय राम भैया। जय राम, जय राम। चली का बैठा है यार? सही में तू धोबी के दुल्हा है, सज के आई गया। अरे यार, धोबी के दुल्हा होई चाहे जेका दुल्हा होई, अही तो अपने मेहररुआ के दुल्हा। वही तो अपने मेहररुआ के साया साड़ी धोवत है, हमरे के तरह फर्स्ट क्लास राजा रानी खान रवा करा। मेहररुआ के जानता है? जौन बहनिया है, वही पटा रही खाई चापे से आज हमका। अच्छा, यानी तू अपने सढ़ुआइनियो को ना छोड़े? अरे यार, जानता है, हमार मेहररुआ निकल गया था, हमार सढ़ुआइनिया प्यार करत हमसे। अच्छा, वो हाँ, हाँ, खुशी रहा। हाँ, हाँ, हाँ। ठीक है। अब चली यार, चला खाए के आवा जाए। कहाँ? आज जहाँ विधायक के बिटिया बिया बरतिया में। अरे यार, हुआँ चला जाए बाद में, पहले हमारी बात सुना यार। अरे यार, सज धज के आए, अब हियाँ बैठा रहबे, कोनो मतलब निकले ना बा। हमार बात सुना यार, तोका एक नेवता ना है, तोका हम 10 नेवता खुआउब। पहले हमारे बात का सलूशन निकाला एक। हाँ, बतावा। हम बहुत बड़ा टेंशन में फंस गए यार। का भाई? असल बात ना, हमरे बाबू का कहन जानता है? का कहन? तीन बात बताए हैं। तीन बात बताए? अरे यार, तीन बात कौन चीज है? तीन बात बहुत बड़ी बड़ी बात बताए हैं, बताई तोका? हाँ, बतावा। लेकिन ये बात भाई हमरे तोरे बीच रहा है। कौनो दिक्कत? अरे भाई, हम तो जनते हैं, दोस्ती बहुत पुरानी है। अरे हाँ, दोस्ती पुरान तो है यार, यार, जौन चड्ढी हम पहन के छोड़ दियो का, तू पहन के अपने ससुरारी गए रहे यार। अरे घर है, वो बराती के रहे। और ना तो पहले हमारी बात सुन। हाँ, बतावा। कहा थे ना भाई, हमरे बाबू का कहन जानता है? बताओ क्या? कहने पहला बात बेटवा, हाँ। मेहरारू का हाँ। अपने दिल का हाल ना बताया। ये तो बात सही है। काहे? मेहरारू को अपने दिल के हाल बता दे, सढ़ुआइन फंसाई अपने। हमका चापे से तो कहे, "चला कपड़ा धोवा।" लेकिन भाई बात सुना यार, हाँ। हमार मेहरारू ना है वैसे ये है। अब भाई, और हमार दूसरी बात सुना पहले। हाँ। दूसरी बात जानता है, बाबू हमरे कहन है कि पुलिस से कबो दोस्ती ना करे बेटवा। ई तो बात सही कहेन भैया। सही कहन? और का, हमरे जौन दादा रहेन ना, हाँ। पुलिस से दोस्ती करेन, वो जेल काटत हैं अबे। सही, सही। और का, दोस्ती करे रहेन है, मार खान, वो दोस्त रहन जौन उहे पकड़ के लेके वो जेल हम में कहे यार, पुलिस से दोस्ती करे से फायदा होए। और तीसरी बात सुना जानता है? तीसरी बताओ भैया। कहेन है कि दुआरे बेटवा कबो बैर क पेड़ जिन लगाया। वो तो बात सही है। ना लगाई। लेकिन यार बात सुना, देखा, महाशिवरात्रि आवत है। हाँ, हाँ। देखा, बैर क पेड़ चढ़त कि ना भोले बाबा का? हाँ, तो चढ़बे करत है। तो भोले बाबा के बैर क पेड़ लगावा, हमहू सबके खा भोले बाबा के चढ़ावा जाए। ना हो, लगा दो जाए यार, हमहू खाए के मिले, हमार मेहरारू खटमिठा खाए। सही कहा था, लेकिन ये तीनों बतिया के ना, हम सोचा था इका उल्टा करी। काइला उल्टा काइला? देखा, बाबू हमरे मना करेन, हाँ। सबसे पहले हम बैर क पेड़ लगाउब। लगाई ले। दूसरा नंबर, पुलिस से दोस्ती कइ लेबे। हाँ, कइ ले, चेक कइ लेबे जाए। और तीसरा, मेहरारू के दिल का हाल चल के बताओ। मेहरारू भाई बात जी करा। लेकिन तू एमा हमार साथ देबे के ना है? साथ दे, हाथ मारा। पक्का ना? हाँ, पक्का चला। तो चला तो, हम तू चल के पहले बैर क पेड़ लगावा जाए। चला भाई, चला। चला। ए भैया, चल लगाओ, चल लगाओ, लगाओ, लगाओ। यही लगाई देते ही। हाँ। लेकिन यार जान ले, हाँ भैया। बैर क पेड़ बहुत महंगा देत हैं। अरे यार, महंगाई तो है, बैर क खाए के सीजन आवता है, महंगा ना रहे। लेकिन पेड़ इतना जबरदस्त लीन है, देखा था हमारे बैरियो फरी है। खाली का यार की? खाई लिया। अरे यार भैया, कहाँ लेबे, चिउटी है। अरे वो सब भाग जइहैं यार, 4 दिन में तू हूँ। कच्ची है यार। पाक जाए 4 दिन में। पक जाए, खाई देबे कि नहीं? बिल्कुल यार। तब ठीक है। हमार पेड़ तोहार पेड़ बांटा का थोड़ी है यार। बस करा, ढेर का टोकन दे, पेड़ मुन जाए। अब आई ये ना, और का? ऐसे लगाई ना। हाँ, लगाई दे। ये होत भाई, पेड़ कांटे धसत है। कांटा धसत तो कितना मीठ मीठ होका होत, ओका ना जानता है। पानी डाल दी? पानी डाला। बस। चली जाए? बस आओ, चली भैया। चला। चला। बैरी क पेड़ लगाए दीन ही। हाँ भइवा। अब एक काम करा यार। का? हमार साथ दे, चली जाए पुलिस से दोस्ती कइ आवा जाए। अरे यार, धोखा खाए, चला कइ ले। चला, मीरा भवन चौराहा बहुत पुलिस रहत है। हाँ, चला, मीरा भवन चौराहा चला, खुरपा घर फेंक दे हैं। चला। मिश्रा जी। जी सर। हल्के क्या समाचार है? बढ़िया है सर। कह रहे हैं, इतना घूस पेल रहे हो, पेट निकलता चला जा रहा है एकदम। अरे सर, आप भी तो लेते हैं मोटा रकम। मगर पेट तो आपका ज्यादा निकल रहा है। तो मैं खा रहा हूँ, निकल रहा है, आप तो सब ले जा रहे हो घर, मैडम। हमको लग रहा है सब तुम ही खाते हो, हमको नहीं देते हो। साहब, अबे काल्हे दे रहे आधी कट्टी, हुआँ से ले रहे तो। एक काम करो, आज हम तुम्हारे साथ चलेंगे, चलो। साहब सुनिए। हाँ। आप दूर रहिएगा तभी माल मिल पाएगा, नहीं तो वहाँ मिल नहीं पाएगा बराबर। क्यों? आपके सामने डील नहीं हो पाएगा ना। अच्छा मिश्रा जी, ये बताओ, वहाँ पर जो बाजार लगती है, वहाँ पर गए थे, जो मीट काटता है, मीट। जी सर जी। वहाँ से गए थे पैसा वैसा लेने? गए थे, लेकिन अभी बोला 2-3 दिन रुके रहो। हाँ। हाँ, देंगे। अच्छा। चलिए सर, देखें, आगे चलिए। आप तो हर समय घूस पे ही रहते हो। जानता भाई? हाँ, बोला। यहीं का आवत है पुलिस, यहीं बैठा, मगर ऐसे ना मिलिहैं। तो कैसे मिलिहैं? के ऐसे से रगड़ता है, जो सोचिहैं गांजा, तोसे बोलिहैं, तब उनका बात कह पाए होए। कतो हवालात में लइ चला गए तो? अरे, का लइ है यार, बैठा तो रगड़त है हम। रगड़ा तो फिर यार, हम तो जाने से ना कैसे रगड़ा जात, कैसे ऐसे ना, ऐसे रगड़ा। हम रगड़े? हाँ, रगड़त रहा, सोचिहैं गांजा यार। सही रगड़त ही? हाँ, हाँ, माल टाइट कर रहा है, ये भाई। ठीक है। मिश्रा जी। जी सर। कौन सा महीना चल रहा है? सर, नवंबर बीत रहा है। हमको लग रहा है नौवाँ महीना चल रहा है। हमारा? और क्या, क्या हमारा? कहाँ? कब हो गई? अरे सर, क्या बात कर रहे हो? ज्यादा घूस ले लिए क्या आप हमारे तरफ से? अरे यार, हवलदार। जी सर। हमको लग रहा है तुम भूल रहे हो, तुम घूस लेते लेते ना बुद्धि तुम्हारी मोटी हो गई है। अरे सर, ये सब छोड़ो। दिसंबर चल रहा है, चलो। सर। नया साल के पार्टी के लिए कुछ व्यवस्था करो। सर, नया माल आ रहा है, क्या दिक्कत है? तारीख आ गई है, तनख्वाह फिर से आ जाएगी। तनख्वाह से यार, वो तो घर का खर्चा चलता है, अपना कैसे चलेगा? रुकिए सर, वो देखो सामने। हाँ। दो मुक्किल बैठे हैं। ये क्या मल रहा है, गांजा वांजा है क्या? ये लगता है गांजा वांजा होगा। हाँ। चलते हैं, कुछ डील करते हैं, कुछ लगेगा। ओए लड़के। हाँ साहब। यहाँ क्या कर रहा है? राम, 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 राम। राम, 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 ये राम। पहचानता है क्या पहचाना तुमको? था का? हाँ, हाँ, पहचाने थे। इनके हैंड पंप का ऑपरेशन हमारा सथवा का रहे। अच्छा। और का? मिश्रा जी, तुम्हारे हैंड पंप का ऑपरेशन हुए, मुझे नहीं पता है, आउटगोइंग नहीं हो रही तुम्हारी? अरे सर, आप नहीं जानते हो क्या? इसके सारे बवासीर नहीं हुई थी थनवा में अपने? अच्छा, अच्छा, अच्छा। भकभका के खून गिर रहा था साले का, उसको हमको लग रहा है ना, पिछवाड़ा इसका ठोक दिए थे ज्यादा। जी सर। इनसे कौनो उपाय लगावा, हमार दोस्ती करावा यार तू। अरे यार, हमार दोस्ती तो भवा है, तोहार दोस्ती तो आराम से होइ जाए, बस ये पकड़ावा, काम होइ जाए। ए साहेब, कहा तई ना, क्या है? हमसे क्या है? दोस्ती करब्या? कभी जान लो, घोड़ा घास से दोस्ती नहीं करता है। नहीं। खाएगा क्या? साहब, हमका आपसे दोस्ती करे के है। हम आपसे दोस्ती क्यों करें, बताओ? अरे, हमार मिश्रा जी दोस्ती बा। किससे दोस्ती है बे? आपसे, आपसे। हमसे? और का? कैसे? अरे, जब आवत रहे, ऐसे ऐसे देत ना रहे कड़ी कड़ी। ए मिश्रा, तुम पैसा ले लिए, इससे हमको बताया नहीं, कितना पैसा लिए हो? अरे सर, ये पागल है साला, गांजा पिया, टाइट है। ए साहेब, हमार दोस्त हैं, गांजा नाहीं पीते। जानता साहेब, हर महीनों 5000 किनी थी। अच्छा, हम समझ गए पूरा मुद्दा। अरे! ये गांजा बेचता है, तुमको देता है घूस। अरे नहीं। तुम हमको नहीं देते। नहीं सर, नहीं, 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 ऐसी कोई बात साहब, सुना, पहले हमारी बात सुना, आप हमसे दोस्ती करिहैं? आप मिश्रा जी से पहले बात करो। साहेब, किनारे अब। हाँ, हाँ, आओ। हाँ साहब, बोला। देखो, सुनो, वो बड़े सर हैं, वो मानेंगे नहीं। तुम्हारा कहने का मतलब क्या है, बताओ, उसका उत्तर निकालें हम। देखो साहब, मेरे पिताजी जो हैं, वो बोले हैं कि पुलिस से दोस्ती मत करना। मैं वही उल्टा करूंगा, पुलिस से हमें दोस्ती करना है। ठीक है, दोस्ती कराएंगे, लेकिन माल टाल रख रहे हैं। ठीक है, चलो साहब। आओ। अच्छा, ये बताओ। हाँ साहब। वो दोस्ती क्यों हमसे करना चाहता है? एका ना पता है, ओका मन है, ख्वाहिश है। अच्छा। साहब, हम आइए। सर, डील हो गई है। रुको, साहब का कुछ खर्चा पर्चा दे दी। हाँ, दे दे, दे दे, काम होत रहे, बराबर मिले। यार, तुम्हारे अंदर कोई मंत्र है क्या? नहीं सर, साहब, साहब, कोई बात नहीं है, गड़बड़ काम नहीं है। साहब। पूरा देव का एक दिखा रहा है सर। इसको रखिए जेब में, ये भी रखिए सर, और माल लाओ थोड़ा। साहब, या 10-20। अरे वही दे दो। रहा साहब। अरे मिश्रा। दुबे सर, रखिए आप बस। साहब, ये सब क्या है मिश्रा? साहेब। सर, कोई बात नहीं, ये सब चलता है, माल लेते रहो। साहेब। हाँ। हमारे घर वही पुराने वाले गांव में है। अबे, हमारे तुम्हारे घर से हमसे कोई मतलब नहीं। आवे का है आप सब काम का हमरे घरे? चले जाना। साहेब, तू हो बे, तू हो। हम नहीं जाएंगे, हम आएंगे तो अच्छा व्यवस्था रखना। साहब, आप का खाइए, का आपका फरमाइश है, बोले? सर, बड़ा कट पीस खाते हैं। साहब, हम जौन चीज चाहे तोका तौन मिले, लेकिन हमरे घरे आवे जरूर। ठीक है, इसको बता देना कि मुंह सू धो के रखना। ठीक साहब, हमारे दोस्त हैं। आराम से नहा के सुहागे साबुन से। ठीक है, जाओ। चलो आओ भाई, फोन आ रहा है सर। सर, बात कर लीजिए ना, हम क्या करें? चलो, चलो, आओ। सुनो हो। हाँ, बोला। कहा था आज हमारा दोस्त आवत है। तो? एक काम करा, ले आ देते 2 किलो बकरा, फर्स्ट क्लास बनाई दे। हम बकरा उकरा ना बनाउब, ठीक है? इतना मसाला पीसे के पड़त, हमरे बस के ना, हमरे कलाई में बहुत दर्द होत है। नाजुक है का कलइया तोर? का? एक काम करा, हम दर्द का दवाई ले आई देब, सिलिया तनिक पीस के बनाई जा। नहीं रहा तो तू हमका दवाई ला के, हम दर्द दवाई ना खाब, ना बकरा बनौबे करबे। अच्छा, पनीर बनाई दा। पनीरो ना बनाउब। का बनैबू तू, का बनैबू बतावा? हम जौन बनाउब, अपने घरे तीन मनई के खाना बनाउब, चौथा मनई के ना बनाइ पाउब, ठीक है? आखिर दोस्त हैं, कबो कभार आवत हैं, रोज तो ना आवत हैं हमरे किहाँ। चाहे कबो कदार आए, चाहे रोज आवत है, दोस्त है ना, अपन दोस्त अपने तक रखा करा, घरे तक ना लावा करा। अच्छा, का बनैबू तू? जौन बा सब्जी रोटी बनाउब बस घरे। दोस्त के हिस्सा ना बनैबू हमरे? नहीं। जौन तोहार सहेलिया आवत हैं? हमार सहेली खाना खाए ना आवतीन। नाश्ता करत हैं? नाश्ता चाय पानी के चली जाते हैं, चाय पानी कराए देबे। चला ठीक है। हाँ। मेहरारू का आगे चलत नहीं, बहुत बनाए ना पावत यह। नहीं, हम ना बनौबे। काहे ना बनौबे? वैसे ढेर के मसाला पीसे के पड़े, हमरे बस का ना, ना भैया बनाओ बनाओ। अच्छा, हमार दोस्त मान ला आए, चाय पानी दे दू, ठीक? हाँ, चाय पानी दे देबे। ठीक है, आवत होइहैं, आवत टाइम भय आए। ठीक है। नैहरो इरो से फोन आ रहा ने? और का? का कहत रहन हमरे बूढ़ा? बोलावत रहिन हमका। हमका ना बुलाना, आखिर अपने दामाद का भूल गए। दामाद का ना भूल गए, दामाद। हमार दोस्त आई है। एक काम करा, तू जा पानी लेके आवा तो। ठीक है, जा। हाँ। बैठो मिश्रा जी। और बढ़िया है? एकदम मस्त है। अब हम अपने सबका दोस्त तैयार होइन गया है। सब चीज हो गया है ना? हाँ, अब हम कौनो दिक्कत? नहीं, नहीं, पूछत पूछत आए हैं। बताए तो रहे, ये पुराना गाँव में घर आया है मैं। अरे, लेकिन फिर भी अब कैसे आ जाएंगे? ठीक है, पानी लेके आओ। कहा थे ही? हाँ, हाँ, बोलो। पानी उनी आवत है, पानी उनी पिया और बतावा। जाने हो? हाँ, बतावा। यही गौना से एक मुलजिम ले गया था और उसको जब रात में हम निकाले कोड़ा, वो कोड़वा देखते मान ऐसे ऐसे करते हुए पेशाब कर दिया। पेशाब तो करिन देते हैं, का? और सुनो, पेशाब इतना तेज किया ना, पूरा बाढ़ आ गई। हम लोग वहाँ बैठे बैठे पूरी रात बिताए थे। इतना पेशाब कर दिया? और क्या, लेटने के लिए सोच रहे थे कैसे ये तो लेटे। पूरी हंसी वाली बात हुई। मिश्रा जी, नमस्कार। नमस्कार। साहेब, राम राम। भैया। राम राम बेटा। आओ मिश्रा जी, हैंड पंपवा का हाल है, ठीक है ना? अरे हैंड पंपवा घरवा पे है कि यहाँ पे हो? अरे मिश्रा जी, हमका पता कइली, बना रहे, बहुत मेहनत लाग रहा है। तुम घरा बनाए रहे ना? एक आदमी बुखार के मारा मर गया। ड्यूटी के समय ये सब बात मत करना। नहीं, नहीं। अब भौजी का हाल है? भौजी का, ए, पानी लेके आओ, पानी लेके आओ यहाँ। पानी, अच्छा, अच्छा। साहेब, अरे बड़ा सवेरे आई है। अरे साहब, अरे बुलाए रहे ना। दे आ का? अच्छा। मिश्रा जी, पानी पियो। यो। ये देखो, बताए थे यहाँ काजू और किशमिश मिलेगा खाने के लिए, बादाम, और ये बिस्कुट खिला रहा है। साहेब, बिस्कुट खाओ और व्यवस्था है, बिस्कुट खाओ अभी। अरे सर, जाने दो, गरीब है, जो मिले खाते रहो, जो मिले लेते रहो। ठीक है। देखा था भैया, भार भार लेता है, उधार है। जैसे कबो अँखिए न देखे रहा। और का ही खाए, का पुलिस दोस्ती जी करा है। टेंशन ना ले यार, एके परिणाम देखब, देखा का अरे होत है। भैया, परिणाम जी देखा, जुलाब की गोली डाले पनिया में। चाहे पेट गड़बड़ के, लेकिन यार एक बात बताई ना, हाँ। तोरे भौजी ओका ना बनाइन। जा, जा, उसे दाई के कह दे, जा हियाँ से का और का। चला ठीक है। हाँ, काम करा। कहो साहेब। हमें क्या बड़बड़ा रहा था इतनी देर? साहब कुछ ना है। कुछ तो। अरे खा पिए के व्यवस्था कहाँ साहब, पे? आप लोग का व्यवस्था जो अच्छा, ये बताओ, हाँ? सिग्नेचर उग्नेचर है? साहब, तुलसी? सिग्नेचर उग्नेचर साहब ना हम खाए ना। सिगरेट उगरेट है? साहब, सिगरेट हम पीबे ना करे। तो किस लिए बुलाया है हमको यहाँ, ये साहब, बताओ। पानी पी ले। पानी तो मेरे घर भी है। साहब, और आपका पैसा कौड़ी दे दे, बहुत चाहिए, बहरे खाए ले, हम नशा पत्ती ना करीत। अच्छा, अच्छा। जा यार भैया, माल पानी का भगा, भौजी गुस्सा हुई है घर में। ठीक है यार। बस करा। दो जी और बढ़ाए थे। मोटा गई है फिर एक दिन में। ठीक है। ला साहेब। लाओ। किस लिए ले रहे हो इसको? अरे सर, ये खर्चा पानी है। जानता साहेब, महीना के आता है, जौन देई थे। साहब, वो पूरे महीने की यही है? हाँ, हाँ। अरे साहब। ये क्या झरन बटोरन ले रहे हो फिर? सर, काहे परेशान हो? फिर से बुलाएंगे साले, फिर से लेंगे हम। ठीक है। साहब, पहले हमारी बात सुना। अब से हमारा तुम्हारा दोस्ती पक्की है। पक्की है? एकदम पक्की। हाँ, हाँ, पक्की है। हाथ मारा साहेब। हाथ तो मार रहा हूँ, वो जो बगल में बैठा है, उसको मत बुलाना। साहब, ना, वो हमारा दोस्त है। दोस्त है ना, पक्का दोस्त है साहेब। इसको बता देना, हमारा दिमाग इससे डिस्टर्ब हो चुका है। साहब, हम ना तो कुछ मिलबे नहीं करे फिर। नौन न मिले यार। बैंक के समय निकलवा के लाई देई थी। बैंकवा तुम्हारा कौन है? साहब, ये हमारे, जैसे देखा, विधायक का सेक्रेटरी होते हैं, वैसे ये हमारे सेक्रेटरी है। चलिए, ठीक है। चले मिश्रा जी फिर? चले सर। हाँ साहब, चला साहब। और सुनो, एक बात मेरी ध्यान रखना, ठीक है? हाँ, और साहब। तुम्हारे मोहल्ले में कोई भी हो, जैसे दंगा फसाद, लड़ाई झगड़ा, चोरी चमारी, कुछ भी हो, फोन कर देना, हम तुरंत पहुंच जाएंगे। ठीक साहब, ठीक, तुरंत। मुखबिर रहना मेरा। ठीक साहब, ठीक। ठीक है, चलो। चलो बेबे। हाँ साहब। तुम भी ध्यान देना। ठीक है साहब, हाँ, हाँ, वो ध्यान दे, वो दे। हैंड पंप के अपने ध्यान देना बराबर। हैंड पंप घरे आना, ये मोरम पेल दे। जा साहब, जा, नमस्ते है। जा साहब। ए भैया, हाँ। इनके ऊपर ज्यादा ध्यान दे, इनका थोड़ा कम दे करा, बहुत बड़ा दलाल है। वो बतिया से हमका लागत है। साहेब के ना भाई, पान टकिए पकड़ाए, ओकरे बाद धई ले, उसी बच के रहे। ठीक। यही खाए खाते पुलिस दोस्ती की। तोरे भौजी कहाँ गई नो? रुका, बुलावत है भौजी के। हाँ। भौजी! ए, कहाँ गए हो? इधर आवा। का भा? एका सब लइया टारा। ठीक है। बैठा भैया, बैठा। जाए का सब खाना पीना बनवा, ठीक है? ठीक है। कहाँ ते हो? हाँ भैया। अंते चली कि ही? अरे यहीं बैठा, कहाँ जाबे? घरे त है, भौजी गई अंदर की। दिवाली कानो थे, का दे पहले बात सुना हमार। हाँ भैया, बताओ। देखा, तू जोन जोन कहा, तो जोन जोन हमरे बाबू कह रहे हैं, तोन तोन हम उल्टा करे। हाँ, कैले है। पर पेड़ो लगा दिन तैयार होई गए। हाँ भैया। पुलिस से दोस्ती पक्का होई गए। हाँ। अब एक के मेहरारू के दिल का हाल बतावा क्या है? एक है तू उपाय बतावा हमका कौनो। कुछ ना है। बतावा। कोहड़ा है घरे में? कोहड़ा यार, आजकल कहाँ मिले राजू? तू फिर वही वाली बात करे यार, चिंदी चोर वाली। चीज गोल गोल है, मेटकी ओटकी। हमरे बुलेट वाला हेलमेट है। हेलमेट है? हाँ, हेलमेट। वह रतिया की बोरियो में भर के ले चला आया। वह भौजी के बताया जा, हम मनई मूवी काट के आए। दिनम कह दी क्या यार, रात में का करी? दिनम कह ले। तू साथे साथे रहे, बताए दे। हाँ, तो ओकर इम्तिहान ले ले भौजी के। एक काम करा, एक ही गमछा लावा तो मुँह मुनी पहले। गमछा? हाँ, चला। जाते ले जावे। नहीं, अब उसे ले लेवे। चला। चला। यस, तो हम इतना देर से इंतजार करते ही कि आज नहीं कहाँ रह गया। भैया, भैया, ला, ला, एका गमछा ला, एका मुँह पहले, पहले पकड़ा एका मुँह पानी। एका लपेट लेई ना हो। हाँ। कि काने पर भी रख ली। नाही, लपेट ला, मुँह ना बांधे रहबे तो ठीक रहे। हाँ। जना क्यों चीन्ह ना पावे। जना क्यों चीन्ह ना पावे, ना क्यों बताए पावे क्या और बा। का? सही है? हाँ, सही है, ले हम जाई घरे अपने भाग जाइए। घरे ना चला, चला अभी। कहाँ चली? चला यार, हमरे साथे हमारा दोस्त है, आवा। चला। चले रहा जल्दी जल्दी। हे भैया, बात मानते ना, तू जा घरे, हम चला जाए अपने घरे। अपने घरे जाबे? और का, कितना ना मलकिनिया मारे बहुत यार। जा यार, जल्दी जा। जा दे, नहीं जा। जा। हे सुना, सुना। का भा? फरुआ, फरुआ कहाँ बा? फरुआ लेके आओ। केस बहुत घबरा ना, तू का? चुप, चुप। ऊंची आवाज में ना बात करा, ना दिवाली कान होते। फरुआ लेके आओ जल्दी, एक ही काम। का भाई? अरे देखा, भाई, देखा ना। लेके आया है। जानती है ना? हाँ। अपने खेतवा में हाँ। आवत रहे झूरे ललवा गाय। अच्छा। उनका ससुर का रोज समझाए, रोज समझाए। फरुआ रहो का कुल्हरी लेके गए रहे। हाँ। वही करन बाहस हमसे। हाँ। मारे कुल्हरिया से गर्दनवा कट गया उनका। अरे मोरी माई, तोके गर्दने काट डाया? उहे मुड़िया अटे, फरुआ कहाँ बा, फरुआ कहाँ बा? फरुआ घरे में बा, ले जा, ले हम फरुआ लावे ना जाबे, जा तू अपन मिले गाड़ा। तू बैठे रहा, अगर बोलो तोरो गोटइये काटब। एक काम करी, एका यही पैरा मूंदी बाद में लेके आवे का, कतो फेंक जाओ दूरी। अब चली देखी वो का करती है। अरे राम हो, बतावा इन इतना एक कसाई होई गया, हाँ? खेते में जब गोरू पर गया तो झूरे लालो के मारे मूड़ी कट गा। ऐसे का दिन हमरे ऊपर गुस्सा ही, हम लोग मारिए मूड़ी मार कट जाए। एक काम करे, चलते पुलिस वाले के लगे फोन करके बताए दे, और कल लेना आई तो एक आध दिन मारिए हमरा मूड़ी कट जाए तो का होए, चलते लगावे फोन। हेलो। हेलो। हाँ साहेब। हाँ मैम, बताइए। साहेब, हम पुराने गांव से बोलत हई। हमार हस्बैंड ना एक आदमी के मारन, मूड़ी कट गवा। क्या बात कर रही हो? हाँ, एक आदमी रहन बेचारा बहुत गरीब रहा, ओके मारन, मूड़ी कट के, मूड़ी कट के लेके आए, ले गया पिछुआरे गाड़त हा साहेब, हमरे बहुत डर। पिछुआरे गाड़त हा साहेब, हमरे बहुत डर लागत है, आप चला आवे बहुत जल्दी। ठीक है, हम फौरन आ रहे हैं वहाँ पे। हाँ ठीक है साहब, जल्दी आवे। केका बुलावत है? पुलिस वाले के। पुलिस? पागल है का तै? का भवा, तू काहे मुड़िया काटे है? भाई, फंस जाब झूठै। चला, का भाई, कुछ ना भाई, चला घरे। ना हम घरे और हम ना जाबे, नहीं तो हमरा मुड़ी काट। मैडम। जय राम दोस्त। जय राम। कह रहे हैं यार, लोकेशन बता रहा था, कोई फोन किया था क्या? हाँ साहब, हम करे रहे फोन हम। कुछ ना भाई, कुछ ना भाई। क्या हुआ था, बताओ। ये हमारा हस्बैंड है। हाँ। यही किया है क्या? हाँ, मूड़ी काटा है। अरे पकड़ो, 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 अरे पकड़ो। मिश्रा जी, पकड़ो। अरे सर, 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 दौड़ा ले सर। मिश्रा जी, मिश्रा जी। उठ कर साले को यही बात करता। मिश्रा जी, पकड़ो। दौड़ा लो सर। पकड़ो। दौड़ा लो सर। पकड़ो मिश्रा। अरे, अरे पकड़ में आ गया सर। साहब, गलती हो गई। कहाँ से गलती हो गई बे? साहब, कुछ ना किए हम। साहब, इससे ये तो अच्छा हुआ मिश्रा जी, बैर का पेड़ था, इसी में फंस गया, नहीं तो भी मिलता नहीं ये। ये भाग लेता। हाँ, हाँ। बहुत चालाक लग रहा है। साहब, हम कुछ ना किए साहब। रुको, बताएं तुमको। छुड़ाओ इसको पहले। रुको, रुको, रुको। अब की भागना ना, इतना गोदा मारूंगा। इधर आ, पहले इधर आ, थोड़ा सामने आकर इससे बात करेंगे। ये बताओ, तुम्हारी बीबी बोल रही थी तुम किसी का मूड़ काट के गाड़ दिए हो कहीं ले जाके। नहीं साहब। तब क्या महिला झूठ बोल रही है वो? नहीं साहब, झूठ नहीं बोल रही है। वो जो बोल रही है आपको, जैसे बोल रही है, आप सही आए हैं। आप खुद ही चलकर अपनी आँख से देख लो। सही कह रहा है ये। देखिए सर, पलट गया ना तुरंत। हाँ, यही मुलजिम है। गुमराह कर रहा है। नहीं साहब। इसको रिमांड में ले लो, ले चलो। देखो साहब, पहले आप चलो अपनी आँख से खुद ही देख लो ना। अभी इतना पोतब, इतना पोतब, कोंदा मारूंगा, दिमाग तुम्हारा हरियर हो जाई। नहीं साहब। ले चलो इसको थाने में सर। रुको साहब, मुझे जेल में मत ले चलो। जेल में नहीं तो क्या तुम्हें ससुराल ले चलूं क्या तुम्हारे? हम सब कुछ दिखा रहे हैं ना, चलो वापस चलो। वापस कहाँ, कहाँ वापस? जहाँ पे है वो। क्या है? वो जो बोल रही मेरी वाइफ, वो सही बात नहीं है। आप खुद ही चलकर अपनी आँख से देख लो। अच्छा, उसमें है क्या? उसमें चलो, खुद ही आप देख लो। ठीक है मिश्रा जी, चलो आओ। चले, देख लिया जाए। साहब, आराम से। क्या आराम से बे? दिखाओ इसमें। साहब, हम दिखाओ। हाँ, साहब, हाथ छोड़े हमारे। हाथ छोड़ दो। इसमें कहीं कुछ रखा तो नहीं है बम वम? नहीं साहब। नहीं, दगा दे, हम खत्म हो जाए ना, इसमें। ना साहब, ना। सर, सर, इसी कह दो, ये साला हेर के दे। हेर के दो। हवलदार, टाइट रखो। सर, सर, ताने रहना। भाग जाएगा, बहुत होशियार है। साहब, यही है। क्या है इसमें? दिखाएं साहब। मुंडी है? नहीं साहब। तो क्या है ये? साहब, खुद ही देख लो। अरे सारा। साहब, हेलमेट, मेरी बाइक का हेलमेट है ये साहब। अरे साहब, हमारे साथ धोखा हो गया। क्या धोखा हो गया? कौन लड़की तुमको धोखा दे दी? तुम्हारी बीबी तो नहीं दी है? अरे नहीं सर। तो क्या हुआ? अरे वो मैडम, इसकी बीबी। उससे कुछ चक्कर था क्या? नहीं सर, आप ही के मोबाइल पर तो फोन आया था। देखो साहब, आपका मोबाइल साहब होश है, आपका सरकारी नंबर है। समझ गए, ये जो खोपड़ी बोल रहे हो, हेलमेट निकल गया। जी सर, अबहीं समझ पाए हो। ठीक है। साहब, अब चलें घर? ऐसे हम नहीं मानेंगे तुम्हारी बात। साहब। इसको ले चलना पड़ेगा तुम्हारी बीबी के पास। अगर वो बोल देगी कि यही था तो हम मान लेंगे। अगर तुम्हारी बीबी पलट गई तब भी तुमको जेल जाना पड़ेगा। ठीक है साहब। चलो, घर पे चलो। चलो साहब। साहब, इसको पकड़ के ले चलिए। चलिए। नहीं, भाग जाएगा। अरे राम हो, पुलिस वाले के फोन तो कइ दी नहीं, पकड़ लेंगे तब तो सही है, ले जाके बंद कइ देंगे। अगर ना पकड़ पइहें तब का हो, तब तो हमार रहाई से ना बा। अइहें इतना गुस्सा ना, हमार मुड़िए काट दे। छोड़ा यार। यार वार मत करो, नहीं हल्का में डाल देंगे अभी। अरे साहब। मिश्रा जी, कंट्रोल। का भा साहेब? साहब, अब हम पूछाए? हाँ, हाँ, पूछो। यही बोरी रही ना? हाँ, इहे रही। देखा? इहे तो रही बोरी बा। इसमें मुंडिया कहाँ गई? इसमें तो बोल रहा है हेलमेट लिए हैं। निकाल कर दिखाओ इसको। यही रहन ना? हाँ, इहे रहन। निकाल के दिखाओ। हाथ में लेके। हाथ में लेके दिखाओ साहब, तू बमका है, छिनारी कहीं रुको यार। ये सब क्या बोल रहा है? अरे दोस्त। हवलदार। साहेब, देखा, हेलमेट आ। हेलमेट भुला, तो भुलाई गयो। आखिर तोरे बाबू जब गड़िया दहेज में दे रहे तो हेलमेटो दे रहे ना? हाँ, ई तो अपना हेलमेटो है। कचवा फूट गया, ओका फेंक दे रहे ना? हाँ। तो एका का करे रहा तू? एका? हाँ। हेलमेटो का करत रहा बोरी में भर के? वही हम तोका देखत रहे, तोका अपने दिल का हाल बतावत रहे हैं। तो मूड़ी तो बताया, मुंडी काट के लाई ही। बाबू हमरे सही कहत रहे हैं। का कहे रहेन बाबू? तीन बात बताए रहेन हैं। का, का? पहला बात बताए रहेन हैं, हाँ। कहे रहेन कि बेटवा, कबो दुआरे बैर क पेड़ जिन लगाया। हाँ। आखिर हम ओका लगाए हैं। आज वही पसेना है, सबको काम कब करते हैं। नौजवान कमांडो इंसान रहे हैं, चीरत फारत निकल जाइत। अच्छा। और दूसरा का कहे रहेन जानती है? हाँ। कहे रहेन कि कबो पुलिस से दोस्ती ना करा। सही कहे रहेन। आज दोस्ती करे, आज एक दिन हमका पकड़ लेन। अच्छा, बाबू ये का कहे रहेन से? और लास्ट वाली बात तो बतौबे ना भए हम तोका। का कहे रहेन बतावा? कहे रहेन बेटवा मेहरारू बहुत लबलबाही होत हेन, जैसे तू बाटू। अच्छा। हाँ। तो? और कहे रहेन मेहरारू के दिल का हाल ना बताया, उहे आज हम बताए तोका हम आजमावत रहे हैं। तो तू एका लाया काहे मूड़ काटे? हम तो डेराइ गए, हम तो जाने सही तो मूड़ काट के लाया। कहे वाले सही कहे हैं, दुश्मन मिले सवेरे मतलबी यार ना मिले, रड़ुआ रहा जनम पे लेकिन कलकसा नार ना मिले। तू आखिर उहे यहाँ। अच्छा। चलो ठीक है, तुम्हारा दोनों लोग का मैटर है, तुम लोग समझो। ए! मिश्रा जी, इससे लो कुछ खर्चा पानी चले। केस का मिश्रा जी? हमें कुछ खर्चा बर्चा निकालेगा। तमीज से, ठीक है? अरे इधर सुनो, गरमा रहा है तो। हुआ ना, उसको भूल जाओ, खत्म करो। हमारी तुम्हारी दोस्ती पहले की तरह ही रहेगी। दोस्ती हमें ऐसी नहीं चाहिए, हाथ जोड़ रहे हैं हम। एक काम करो, आप लोग अब जाओ इधर, अपने घर जाओ, अपने ड्यूटी पे जाओ। ओ मैडम, मैडम, तुम्हारे इधर मैं 2 घंटा से आके यहाँ परेशान हूँ। हाँ साहब। खर्च बर्च मिलेगा? अरे साहब, हम कहाँ से खर्चा बर्चा लाई? बुलाया कौन था? हमहिन बुला रहे सारे, तो साहब, एक तो फंस गए हम। तो फंस गए तो कुछ खर्चा पानी लगेगा ना, तेल पेट्रोल खर्च करके आए हैं। मिश्रा जी, उसको मत परेशान करो, ठीक है? महिला वो कहाँ से देगी, वो कमाती थोड़ी ना है, इससे मांगो। ऐसा करो, तुम निकालो। कुछ न मिले तोका, हमार तो आज दोस्ती खत्म, अब आज से जा अपने घरे। खत्म है? हाँ, खत्म। ठीक है, आइंदा याद रखना। हाँ। जाने दीजिए, नहीं चाहिए खर्चा। ठीक है, और चलें, अगर किसी दिन ये मिल गया ना, रिमांड में लेकर इसको समझा देना अच्छे से। अरे सर, अबकी जाने दीजिए ना, किसी दिन अगले चपेट में आएगा ना, ऐसा धारा लगाऊंगा कि याद रखेगा, पांच पांच लाठी मारूंगा। ए, सुना, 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 चला हमहीं बाद में बात और थोड़ा सही से मारना, नहीं बवासीर हो जाए जैसे उसकी हो गई थी। नहीं, नहीं, इसको हिसाब से मारेंगे, ज्यादा अकड़ू लग रहा है ना, उसी हिसाब से लठ मारूंगा। चला ठीक है, तू जा अपने नैहरे। काहे का? तो चला घरे अभी। चला। तो भैया अरे राम, तो भैया अरे आप लोग कुल मिला के वीडियो हमारा देख लेना। अगर ये वीडियो आप लोग का अच्छा लगा हो तो एक लाइक कर दे और एक कमेंट कर दे प्यारा से। और जे जे चैनल पे नया हो ना, चैनल का सब्सक्राइब कर ले, काहे कि जौन भी वीडियो डाले धर्र से तोरे लगे पहुंच जाए। ठीक है भैया अरे। ए दोस्तिया। नाहीं, ना चाहिए हमको दोस्ती। कइ ले यार, नहीं पछताबे। मिश्रा जी, हैंड पंप गड़बड़ा गया, फिर फोन कर लिया हमने। बस ये सही है क्या? हाँ, सही है, अपन दिखाया, पंप बताया। ये नलवा देखा था ना? हाँ। हलको में डाल दे। भौजी, देख ले, टाइट हो गया है। ये मिश्रा जी। जी सर। इनके भी वो कब सही हुए? इनके बवासीर कबो सही न होए जब तक लाठी और न खाइए हमसे। जब तक हम बनाओ ना, तब पंपियो ना सही होए। तो भैया रे, कुल मिला के सब खाली कॉमेडी या मनोरंजन आय, एका केहू जने बुरा ना मानत चाहिए। और भैया रे, सपोर्ट पोर्ट बढ़िया से बनाए रहा, काहे कि मिश्रा जी के जौन आय ना, नौवाँ महीना चल रहा है। नौवाँ महीना चलता है, आगे चल के छठियारी पूरा हमन के देखे के पड़े। ठीक है मिश्रा जी? खुजरी खाए यही है ना? अरे यार मिश्रा जी। ठीक है भैया रे, राम राम।